दुलहिन, ए दुलहिन। का भा अम्मा, का बोलायु है? ए दुलहिन, कहत हई तू नवरात्रि के उपवास किहे हयू? हाँ अम्मा, नवरात्रि के उपवास किहे हन। तब देरी काहे करत हयू? जातिउ नाई, माई के दर्शन कई के चली आओ। वही बगलिया खदियरन का पतोहिया है, वही के लियाए चली जायू। ए दुलहिन, जवन हम कहत हई, तनी हमार बतिया सुनो। जाए लागियो तो लोटा में पानी ले लिहू, अढ़ौले फूल ले लिहू, अगरबत्ती ले लिहू और सलाई ले लिहू। जाए के निबिया के पेड़वा लोटा पनिया ढाए दिहू और फुलवा चढ़ाए दिहू, अगरबत्तिया लगाए दिहू और तनी नमस्कारो कर लिहू। ए दुलहिन, तनी हम तुमसे एक बात पूछबे रहन, पूछे तो भुलाई गएन। हम कहत हई कि भूखी हू, बनवरिया तोहरे खातिर फल फूल कुछ लाए बाय कि नाई? नाई अम्मा, उ कुल तो नाई लाए हैं। अब का करबू अम्मा, फल फुलवा मंगाई के? मने एक दिन उपवास नाई रहली। फला तो नाई जरूरी बाय दुलहिन, भूखी रहबू तो तोहरे कमजोरी नाई जनाई दी? देवी माई के नाव लेके सबका भूखा रहे के चाही, और वो बिना खाए पिए, और वो जब खाई ली है तो उपवास कौने चीज का? तहार बतिया सुनि के तो हमें बड़ा अच्छा लाग दुलहिन, लेकिन सभे काव कही दुलहिन कि उनके पतोहिया उपवास ही, बुढ़िया फला वाला नाई मंगाइस। यही से बनवरिया से कही के फला वाला मंगाई दीत है। ए बनवारी, बनवारी, तनी सुन तो। का भ माई, का बोलावत हिउ? हम ई कहित है कि तोर मेहररुआ उपवास ही, जाए के बजरिया से केला वाला लई आओ। रहई दिया अम्मा, झूठे काव परेशान होत हिउ? काव परेशान होत है? भूखी प्यासी बाटी, अब चक्कर उक्कर आए गिर जाए तो तोहरे माई काव जवाब दियब? नाही अम्मा, हमार बचपने के आदत है बरत उपवास करे के। नाही अम्मा, हमरे चक्कर उक्कर नाही आई, ना हमार माई कुछ कही वही। अगर मंगावत हिउ अम्मा, जब जानत हिउ हम बरत उपवास कई लेब, तब खर्चा झूठे न करत हिउ। रहई दियो हो, तुम्हें फला वाला नाही लावे के है। तब ते काव कहत है माई, फला लइका आई कि ना लाई? बतिया हम्मे कहे के रहा तवन हम कह दियन। अब जाए के पतोहिया से पूछ लियो, फला मंगाई कि नाई मंगाई। तब काव कहत है मोटकी, जाई बजरिया फला ले आई? नाई, रहई दे, फल वाला नाई लावे के है। फला वाला नाई मंगईबू तो एक काम करो, जाए माई के दर्शनवे कई आओ। देवी माई से हम इहे मनाइब कि जेका पतोह दिए तोहरे यस संस्कारी पतोह दिए। जाओ दुलहिन जाओ, जाओ जला वाला चढ़ा के माथा वाथा टेक के चली आओ। अम्मा के सामने में तो हम बड़ा बड़ा हाँक दिहन कि हम बचपने से बरत उपवास करीत है, लेकिन हम एक्को घंटा नहीं उपवास रह पाइब। ऊपर से देखावे के चक्कर में फलो लावे के मिनहा कह दिहन। चलो कौनो बात नहीं है, पहले खनवा खाए के अपन पेटवा भर लिए, ओकरे बाद जाए पूजवा कई आई। पूजवा कई के आई, फिर एक थरिया खाए लेब। अच्छा भय रहा कि खनवा बनाए चरुआए दिहन नहा, नहीं तो हमसे भूख प्यास एकदम बर्दाश्त नहीं होत है। लोटवा में पनियो ले लिए हैं, फुलवो ले लिए हैं, जाए पूजवा कई आई कि हम खनवा खा थोड़ी ना देखे कि खाना खाए हैं। का हो जीजी, बड़ा देर लगाई दिहु आवे महिया। अरे ललका, ते तो जनबे करे थे घर में कितना काम धंधा रहत है। आज हम उपवास है, उपवास रह के घर के काम काज कुल कई के आवत है। तोहरे ही नाते हमहू रुकी रहन जीजी, सोचे रहन दोनों जनी चल के एक संगरी जला चढ़ाए आई। चलो जीजी, चलो, बड़ा देर हो गया, चलो पूजवा कई आवा जाए। निबिया के डाढ़ में डालेली झूलनवा हो कि झूली झूली ना, मैया मोरे गावेली गीतिया कि झूली झूली ना। अरे बहिनी रुको, पूरा पचरवे गाय ढरबू का? ई कहा बहिनी, शीतला माता का स्थानवा नजदीके रहा, तब आई गवा, नहीं तो हम तो भूख प्यास के मारे आई ना पाई। कहा बड़की जीजी, हमरे सब संस्कारी हन, हमरे सबके पूजा पाठ में मनव लागत है। और नाई तो अब के जौन बिटिया पतोह ही कि उनके सबके पूजा पाठ में मनई नहीं लागत, खाली दिन भर फेसबुक, यूट्यूब इहे कुल चलावत हैं और कुछ नहीं बिलगात है। अरे बहिनी भैया लोग, आजकल का जवन जमाना है कि बिटिया पतोह से पूजा कह देबो करे तो नाई मन लागे, घूमे कह दे, कहूँ शॉपिंग करे जाए कह दे, चाट पकौड़ी खाए कह दे तो करे दाई कूदत चली जाई है। दिन भर मोबाइल कह दे देखे तो कोनो दिक्कत नहीं है, 1 घंटा पूजा नहीं करते हैं, दिन भर मोबाइल देखा करी है। ऊ सब बतिया छोड़ो जीजी, जे जैसन करी वो वैसन पाई। तुहू एक ठू पचरा गाय दे, ओकरे बाद घरे चली। कावन फुलवा फूले मैया आधी आधी रातिया, यार कावन फुलवा फूले भीनु सारी माई के मन भावेली। अरे कावन फुलवा फूले भीनु सहारी माई के मन भावेली। बेला फुलवा फूले रामा आधी आधी रातिया, अरे अड़हुल फुलवा फूले भीनु सहारी माई के मन भावेली। अरे अड़हुल फुलवा फूले भीनु सहारी माई के मन भावेली। का हो जीजी, तोहरे पेटवा में से कैसन गुड़गुड़ का आवाज आवत है? का करी, निर्जला बरत किहे हई ना, कुछ खाए वाए तो हई ना, यही से पेटवा हमार गुड़गुड़ात बाय। अच्छा चलो जीजी, जला चढ़ाए के चली घरे, बहुतई देर होत बाय। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरे भवानी, उतरे भवानी माई महारानी। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरे भवानी। बड़ी देर लगाई दिस पतोहिया हमार, कहाँ रहि गए, वहीं तक आए नाई। बनवारी, ये बनवारी। काव कहत है माई? ये बनवारी, पतोहिया गए रही पूजा करे, अभी तक आए नाई। हमरे बड़ा चिंता दबावत है, तनी अगवा बढ़ि के देख तो कहाँ रहि गए। अरे माई, ते तो जनबे करत अपने पतोहिया का, जहाँ जात ही वहीं पंचायत करे लागत ही। अरे हम उ नाई कहत हई, आज बरत किहे है ना, यही के नाते कहत हई कि तनी अगवा बढ़ि के देख ले, नाई कहूँ चक्रिया उक्रिया गिर जाए। देख रे माई, तोर पतोहिया आई गई पुजवा कई के। अरे हमार दुलहिन, तू पुजवा कई के आई गई? सुनो दुलहिन, जाए के तू आराम करो, आज तुम्हें काम वाम नाई करे का, आज पूरा घर के काम हम करब। अरे अम्मा, तू बहुत जल्दी घबराई जात हो, भूखी है तो का भय, काम वाम नाई करब? तुहे काम वाम नाई करे के, सब काम हम ही करब। अरे नाही दुलहिन, तू निराजल उपवास किहे ही, तुहसे हम काम कराइब? तुहसे कमवा कराइब तो पपवा हमही के लागी। आज हम कुल कमवा कई लियत हई, बिहान से तू किहू ना। कब से हमरे भुखिया लाग बाय, लेकिन खाए नाई पावत रहन। का करी, सबके सामने में देखावा तो करही के परी। जल्दी से खाए पी के खतम करी, नहीं तो घर में केहू देख ली तो होई जाई बवाल। अरे हे दुलहिन, का रे दुलहिनिया, हम केरवा मंगावे कहन तो कहे रहाई दियो अम्मा, का करे मंगइबू, हम कड़े कड़े भूखी रहब। अब हियाँ बैठ के खाना दाबत हियो। अरे जब ते नाई उपवास रह पावत रहे तो का करे उपवास करे लागे है? हम तो तुहाँ उपवास करे कहन नाई रहा, तू अपने मर्जिये से उपवास किहू रहा, इहे तहार बरत उपवास है दुलहिन। हम तो जानेन हमार पतोहिया बड़ी संस्कारी मिली बाय, संस्कारी नाई, ई तो दादा जीभ चटोरी मिली बाय। देवी दुर्गा के नाम पे झूठ नाई बोले के चाही दुलहिन, तहार मन नाई भूखी रहे रहा, ना रहती, तुहाँ के जबरदस्ती कहत रहा रहाई के? मोहल्ला में सभे बरत उपवास रखे रहा अम्मा, तो हम कहन हमहू रख ली झूठे सही, हमें नाई पता रहा कि हम खाना खात पकड़ाई जाब। का करी, तोहरे माई के लगा फोनवा लगाए के पूछी कि ये तहार संस्कारी बिटिया है? खाना बनाए के चुप्पे चुप्पे खाए लिही ही, और सबसे कहत ही कि निर्जला हम कड़ा कड़े बरत हई। हे अम्मा, गलती होइ गई, हम भूखी नाई रहे, भूखी के नाम पे झूठ तुमसे बोलत रहन। अम्मा, ई खिचड़िया अब का करी? जब उतना खिचड़िया खाए लिहे ही तू, तो उहो उतना खाए लियो।